बेटवा, बस आखिरी इच्छा एक और हमार पूरी कइ देता। जल्दी बोला, कौन इच्छा है? बेटवा, उहे दरुइया लाए के एक बोतल और पियाई देता। अरे मरत मरत दरुइया, केतना दारू पीबू तू? अरे आज भर ढील दा, ढोंढ़ी तनी फरुआ से छील दा। आज भर ढील दा, ढोंढ़ी तनी फरुआ से छील दा। थकल बा मिजाज रानी, हऊ वाला फील दा। अबहाँ देवाउब फील तोहका। आई गो पानी लेके? हाँ, घरे नाहीं आई सकत रहा पानी पिए? देखा तो काम करते थका मादे, घरे हम पानी पिए आउब? अरे तो कौन मार घर लंदन बाटे, दुइ चारे कोस तो बा। और जानता हूँ, अब की बार हम मुन्ना जापान वाली मटर बोआउब और मंडी में 300 रुपये किलो बेचब। जापान वाली मटर होत है? तो फिर? अच्छा। हाँ, और जापान वाली मटर ना एक एक हाथ बड़ी बड़ी होत है, मुन दाना ना 200-200 ग्राम पड़त है। हम तो आज तक देखे ना यही। अब की देख लेबू। चला देख लेबे कौन जापान वाली मटर है। हाँ, लाओ तो पानी। चौंका। ले पकड़ा जा। इतना पियास बाढ़ी रही तोरे बस? अरे गला जो है सींच ले ना। हाँ। अब जा। रुकी जा, फोन ना उठावा, उठावा ना फोन। हे रुकी रहा, रात बाजे जा। साली माई जान, मतलब हमरे बहिनी के नाम से तू जान सेव कइके रखे है, हाँ? एक मिनट रुको। उठावा ना। रुक जा, रुक जा, रुक जा। हेलो, का रे भतार गाड़ी, तोका तोरे जीजे मिला रहे ने? अगर आज के बाद जीजे के लगे फोन करू ना, तोरे झोंटी कुल बार बिन ले, हम भूल जाब कि तू हमार बहिन हऊ। रख फोन, आज के बाद फोन ना चाहे जीजा के मोबाइल पे। ब्लैक लिस्ट में नंबर डाल अब भाई। हाँ डाल। तोका बताउब हम। तू जा, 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 काम करे दे। नदी गाड़ू, तोका आज हम ना बिना मारे छोड़ब ना। तू काउ करे साली माई जान लिख के रखे रहे, हाँ? अरे जब सड़ुआइन फोन करत हन तो बतियाई लेत है। काहे बतियात है तू? हम ना सेव के हई, तोहार बहिन ना हमार मोबाइल ले खुदे सेव कर दे रहिन, हुआं मेलवा मिली रहिन। ज्यादा उल्टा जिन बोला कर, अपने बहिनी के बहुत अच्छी तरह से जानी। तोका भले हम जानी तू दुइ नंबर के छिनरा हा, कहूँ भी जब ना मेहररुअन होई चाहे लड़की हो, कुल से छिनरा लगबन, न देखबा के है करिया, गोर, मोट, छोट, कुल के पटाई लेबा। देखा, फालतू बहस ना करा, जौन मटर है ना, अब की लेट हो गई, ठीक बा, अपन पीछे हो जाए, गाँव वाले सब बेच लेइहैं। और दोबारा अगर हमरे बहिनी के फोन आई गया ना, कसम से बेटा, तोका हम काटी ना, काटी। अरे तो हम करते ही फोन, वो करते ही नहीं। हाँ, तू ना उठउबा फोन अब। एक मिनट, एक मिनट, तू हमका बेटा कहू है? हाँ, तो? हम तोहार बेटवा ही। हाँ, तू हमार बेटवा, हम तोहार नाती यही, बस। जा काम करा, ठीक बा, हमका अपन काम करे दे। हाँ, तो काम करा, तनी जल्दी जल्दी हाथ बढ़ावा। हाँ। ऐसे धीरे धीरे करबा ना, 4 साल लग जाए। अरे जा। जा, जा करता, जाता ही। जा। मोबाइल लेके जाब हम। हमार मोबाइल ना ले जा। नाही, तू जानता ही, हमरे जाए के बाद में ना सड़ुआइन से फिर बतलाई लगबा। जा। हाँ। जा, जा। ले। दिल लगा लिया है मैंने तुमसे, दिल लगा लिया है मैंने तुमसे सड़ुआइन, प्यार करके, इंतजार करके, दिल लगा लिया है सड़ुआइन से। का बताई, कौनो देखात नाई बाटेन। आज हमार मूड ना, ये ततका खंभा पिए के मन करत है। कौनो आ जातेन जल्दी से ना, तो मंगाई लेइत। यही से मंगाई, हे कहाँ जाता है? हे, हे, इधर आओ तो, इधर आओ। हाँ, बड़की अम्मा। कहाँ जात है? गाँव खेलई। अरे, तहार उमर में खेलई ले आए। और का? हमार एक काम कर बेटवा। काऊ? हे, पैसा पकड़ा, आ तनी जाए के ना हमका खातिर ब्रांडेड दारू लेके आवा तो। 70 वाली? 70 वाली नाई, बढ़िया ही। 500 वाली? हाँ, 70 वाली कौनो काम के नाई, कौनो नशा फसा नाई करतई। ठीक बा, दरुई सब सामने ले आके देब कि आने देबई? अरे नदी गाड़ू जना, हम सबके डेरात हई, घर दुआर कुल हमार आए, के का हम डेराब है? हमरे घरे लइ आया, सबके सामने दिहे, कौनो दिक्कत नाई बाटे। ठीक बा, चखनवा? चखनवा लेते आया, उहई दाल मोट लेते आया। ठीक बा। हाँ, जल्दी लेके आया बेटवा ना, लेट जिन किहा। कब्बे से हम गिलास और पानी लेके बैठी है, नदी गाड़ू पता नाई कहाँ मरत हन है। यहाँ हम सोचत है केतना जल्दी लेके आवे और पी के एकदम मस्त होइ जाई। बड़ा दिन के बाद जौन है मूड फ्रेश करे चाहत ही। ला। आई गया लेके? हाँ। अरे तो वैसे देता है, ओका खोलबे। खोला जल्दी जल्दी। लाओ दे। ई बताओ। हाँ। कवन दारू है, उज्जर उज्जर बाटे? एप्पल वाली है। अच्छा, अच्छा, बढ़िया बाटे ने। हाँ। अरे नदी गाड़ू दुई घोंट डाए है, नाई कहा भर देई। रुकी रहा तब। रुकी रहा तब मंगाए है, जैसे जना चीखे बदे, पिए बदे मंगाए है, पी के आज मस्त होबई। बस कर, बस कर, बस कर। एका खोल लचकेता, एका खोल जल्दी, जल्दी खोल, जल्दी रहाइस ना आइब हमसे। ले। का करे तई खड़ा होके लखत है? बड़की अम्मा, दो घूंट हमहू दे दरुइये। तहूँ पीबे? हाँ। एक काम कर, उठाई ले, उठाई ले, मार फटाफट। कहिए से नहीं पिए थे। हाँ? का भरे निक नाई ने? हे बुढ़ंटा, काउ करता हो? काउ करत है, देखात नाई तोहका? दारू पियत यहाँ? नाई, पानी पियत ही। अपना बर्बाद होत हो, साथे में खी लड़कियों को बर्बाद कर दिया। होती। अबे देखा बेचारा, छोटा ही बा, का उमर बा ओकर, दारू पिए के उमर बा? तू ना जनतू, आजकल के ना एत्ते बड़क लड़किया पिए थे, नु तो मजे के बड़ा होई गयो बाटे। अरे, त अपने लड़कियन के बर्बाद करा ना, काउ करे गाँव देश के लड़कियन के बर्बाद करत यहाँ। हे देखा, हम केहू के जबरदस्ती ना बर्बाद करत है, ना पियावत है, ठीक बा, अपने शौक से पियत है। अरे, तोहरे दारू के इतना शौक रही, नशा चढ़ी बा, तो तोका खुद जाके लाई लाई चाही, काउ करे ओका भेजत या, ओका भेजबू तो आदत से लग जाए ओकरे ना लत। अरे, तो हम कहत हई, हम केहू से मंगाई, तोहसे मतलब, तोहसे नाय मंगावत हई ने। हमसे काउ करे मंगाबू, हम लिया के दे देब का तोका दारू? हम देखा, हम पियत हई, सीधी बात तोहे बताई देत हई, हम पियत हई तो हम अपन कमाई पियत हई, अपन खेत के जौन बाटे, ओमे जौन धान गेहूं पैदा करत हई, ओका बेच के पियत हई। हमार मूड खराब जिन करा, नशा उतारा जिन, ठीक बा? हमार मनसेधू मांगे जौन है, कहेस कि दे दे मटर बोवे का है पैसा, तब तक हमरे पास हइये ना, छुन्नी छाई ले रही, अब आग तो दारू पिए के पैसा आई गया बा। अरे तो अपने भाई बापे से मंगाई ले, नैहरे से मंगाई ले, मटर नाई चना रहर कुल बोई ले। अरे तू अपने भाई बापे से मंगा ले ना, नशा तोरे चापे बाटे, त हम का ओकरे मंगाई लेई? तो हम जवन आई यार, वहन ना पकपकात नाई है, हमार मूड ना खराब कराए अब। नहीं का करबू, मरबू का? हम का करे मारी? हाँ, तू का करे मरबू? हे, तई, तोरे लाज शरम नाई लागता? नान के बाटे दारू पियता, इनके साथे बर्बाद होता ना दिग्गाड़ू। कल के तोहर माई बाप रहा लगे ही हमरे हियाँ। कहीं की जौन है, तोहार सास बर्बाद कर देब हमरे बेटवा के। बड़की अम्मा के मारत हूँ। ए, सुनत है रे? हाँ? वो मांगत का पिए बदे? हाँ, मांगत है। दई दुहू के पी ले। ला। दई दे तब ना चिल्लाए। मोरा जाता हूँ फरफराता भगवती गाड़ू, हम दारू पिए। अब का मारत हो दुलहिन, देत त बाटी तुहू के। हे, तोहरी तरह बियल्ली ना आई है समझू, तू बेवड़ी बियल्ली बना पी पी के। और जौन कहत यह ना, हम अपन खेत बेच के, हे ही बेच के दारू पियब ना, एक दिन ना तू ऐसे बुढ़ाई आई जाए, यही सरबू गंधाबू मरबू तो केहू पूछे वाला ना रहे। कब दुलहिन पानी, दुलहिन पानी। अब भाई जब तक कुछ जवानी बची है ना, मजा मारी ले, ओकर बाद जब बुढ़ाबू ना तब पता चले। देखा हमार बेटवा बा हमका पूछे। अच्छा, हाँ। चला बुढ़ाई आवे तो तब तोसे पूछब, तोहार बेटवा तो कितना पूछत है। घिर्राई घिर्राई मरी है, तू पानी बरे तरस जाबू, पानी बरे। अरे तू ने पूछबू, हमार बेटवा बा पूछे, कहत हई ने जा मूड खराब हमार जिन करे ऐसे। हाँ, त मऊ कोनो शौक ना लगब तोहर मूड खराब करे, तू ही मरा उफर पड़ा, आ तू ही मर भगवती गड़ा नास पीटा, जिन जा अपने घरे, हाँ? एक बार। कितना बोलत बाटे ये। चिरई है, चाय चाय कीन बा। आ? चिरई है। का ये चना मटर बोआ बरे, जौन चिरई हड़ावई आई बा? हाँ, दरुई पिए आई रही। तै पीबे? हाँ। एक काम करा करा ना, तू रोज ही टाइम पाई जावा करा और जाके लई आवा करा, दुनों जने पी जावा करे। हाँ, पैसे दे दे करा। का तुमसे फ्री मंगाउब? हाँ। कहाँ गा हमार बेटउआ, ई काऊ हमें कहि के गई है, केहू पूछे ना। ए बेटवा, बेटवा, कहाँ मरत हा? बेटवा। अरे बैठा रहो सही से। का माई? आई गे बेटवा, कहाँ बाटा तू? बाटी। बाटा? बीमार उमार हो का? नाई, बीमार उमार नाई है बेटवा, तनी सुने ते। के सखिए मुने हो? अरे कुछ देखात नाई, बीमार न, सोए के मन करता बहुत। पी ले हो का? पहले सुना, एक बात करवइया ही तुमसे। बोला, जल्दी बोला। उ तोहार मेहररुआ कहत बना कि हमें बुढ़ाई दाई केहू पूछे नहीं, बतावा तू हमका पूछबा कि ना पूछबा बेटवा, बतावा। अरे माई, तू टेंशन नहीं ले, तोहार सेवा करब बुढ़ाई बेला, ठीक बा? करबा ना? तोहार कपड़ा लत्ता सब धोब, तोका खाना पानी सब देब, क्लियर? हाँ, लेकिन पिया ना करा, कम पिया करा, ठीक बा? ठीक बा। जो ना खेते में धान गेहूं जौन हो बेच के पी लेबू, फिर जो ना, हाँ, ऊपर का बताऊ? कहाँ ऊपर कम पिया करा। पियत हई जवन आए, बहुत मस्त बा बेटवा, तू एक घोंट मार ला। अरे हम कहत हई, तू पीबू, बेटवा नात सबके नशेड़ी बना देबू। अच्छा, तू हमका पूछबा कि ना पूछबा बुढ़ाई दाई, हमका ई बतावा। अरे पूछब, टेंशन ना ला, लेकिन दारू ना पिए करा। चला ठीक बा बेटवा। हाँ। अब सबेरे से गई खेते में काम करत ही, तोसी मांगे पैसा दिहू ना पैसा, कहाँ से दारू पी के पैसा आ गया? अरे, ई बहुत दिन के पैसा धरे रहे, ऐसे पेटी खोले मिल गए, वो मंगाई ले है। तोहार ना डेली के नियम है, तू डेली पिए तू, ठीक बा? और डेली तो ले पता नहीं कहाँ से पैसा आ जात है। का कहा था बेटवा? ई कापा ठीक, हम जाते खाना खाई। ओई हो, देखा, एनसी बूढ़ा से मांगे पैसे ते फीस जमा करे खातिर, ओका भी ना रहा भाई, दारू पिए तइन बैठ के। हे बूढ़ा, हे। कौन है रे? अरे, ऐसे बोलता जैसे चिंता ही नहीं, तोहार बिटिया ही देखात बा कुछ। का बा, कैसे चिल्लात है? का बा, कैसे चिल्लात है? स्कूल में भी फीस मांगत रहे, तब तो नहीं रहा तोरे पास, अब दारू पी भी कहाँ से आई के पैसे? अरे, मूड ना खराब करा, पढ़ लिख के काऊ आईएएस बनबू, कलेक्टर बनबू, हाँ? नहीं तोरे के गोबर काढ़ब। जाए के मनई के नहीं, झाड़ू पोछा बर्तन करा। का करे? झाड़ू पोछा बर्तन करी? नहीं, तू कलेक्टर बनबू, तीर मारबू पढ़ के, आई दिमाग खराब करे, पिए तई अपने पैसे के पिए तई, चल हट भाग यहीं से। तो हमका पैसा तो समझो, जास पिए तो हो ना। का तुमका बदे रखे रहबइ? हम सोचे रखे हो। अच्छा, पैसा दा। ओ, हमें से रच के मेरे गिलासिया में डाल देता है। गिलासिया में डाल दे? दे। गिलासिया तोहार कहाँ बाटे? अरे, हमरे हथवा में बाटे। दे, कहाँ बा? कहाँ बा गिलासिया, देखउबो? हथवा में बा रे। बूढ़ा भाई बोतलवा कह देबे, ठीक है? अब तोको कुछ न करब, ना जाबे पढ़े ना तोको बताउबे हम। जा, जा। अरे राम हो। ए बेटवा, पानी दे देते। कहाँ गएन, कौनो सुनते न बाटेन। ए पतोहू, पानी रच के दे दे तू। ला माई, उठा, पानी पी ले, उठा। अरे बेटवा। उठा, उठा, उठा। अरे, अरे, देवर, ई काउ करता है? पानी देता है। पगलाइ के है, इनका पानी देता है तू? तब काउ करी? इनका पानी ना, पानी। चाट निकाल देबा। के सड़काए दू तू? पानी पीबू का अम्मा? पानी पिए, बहुत पियास लाग बा, हटा तो। बहुत जोर। ला, अगर, हाँ, हाँ, पिया, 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 हाँ? पिया, पिया, हाँ, हाँ, पिया, पिया। बहुत तेज पियास लगी है ना बूढ़ा, जब तक तो जवान रहो हो, हमें सबके पूरी तरह से बेच खाई ना हो। जितना खेत बाड़ी सब कुछ रहन ना, कुल बेचू, दारू पी, शराब पीऊ, गांजा पीऊ, खाली अपन ना पूरा बर्बादी करू, हमें सबके रोड पे लियाई दू। और आज मांगत यह पानी, पानी। कुछ दिन पहले याद बा, तोहई याद करावत ही हम। कहे रहे हैं ना कि अम्मा, एक दिन तू हर चीज पर तरस जाबू। हाँ। और आज ना तोहरे कामे बिटिया बेटवा केउ ना आवे वाला है। तू मरा ऐसे। और तू ना बहुत ज्यादा मुँह माया जिन देखावा, जौन बहुत माई माई करता है, पानी लग दौड़ता है। यही माई है ना, आज तक अपने औलाद के बारे में सोचबे ना भइन, भला बुरा कुछ ना सोचिन, बस इतना सोचिन कि हमारे पी के लेटे कहाँ है बस। आज बुढ़ाई में तो का तोहर पूरा गत होइ गई ना। पूरा जिंदगी भर बैठ पीन है। हाँ, तो पिए, आबो पिए। ऐसे मरा, मरबू तू, समझू? अरे राम। बहुत हमें सबके जवानी परेशान करे बाटू। पानी पतोहू रच के पियाई दे तू पानी। पिया पानी पिया। ए भौजी, ए, तू जा, जा घर में जा। जा तू। मरा जाए कहीं। उठा माई, उठा, उठा। उठा। का? यहीं बैठी रहा, पानी लेके आवत हई हम, ठीक बा? अल्लाह, जल्दी से आवा बेटा। हाँ। हाँ सड़ुआइन, तोरे बिना हमार दिल नाय लागत जानत हू। तोहका देख ले त हमरे दिल में एकदम तसल्ली हो जात है, और तोहका देखते ही मान में हमरे करेजवा में ना बिजली डोले लागत है। हाँ, अरे मना कहा तोहका ना तोसे मिल के चपक के भेंटी, और ओकरे बाद तोहका गुलाब के फूल दे देई। अपने बहनी के बातें जिन करा, बुढ़ाई गइन, उनकर गाल साल सब चुचुक गा है, फोटकी फोटका निकल गया बा। हाँ, तोहका देखते ही मान में जानत हू ना, एकदम हम खुश हो जाइत है। तू हमका बहुत निक लागत हू, बहुत निक लागत हू। तू टेंशन जिन ला, अबकी बार तोहका हम जहाँ के मेला कहबू, तहाँ के मेला देखाउब। हाँ। सुनत हो? जवन कहबू तवन खियाउब, जितना पैसा कहबू उतना पैसा उड़ाउब। दिवाली के दिन चला देखा, हम कोशिश करब मिलब दिवाली के दिन। ठीक बा। ये का करता है? कुछ त नाई। कैसे बतियाता है? अरे वैसे दोस्त के फोन आए। गुलाब के फूल का करे हाथ में ले आ? अरे मन कहत रहा से तोर सूंघे लागे। अरे नदीगाड़ू, आज तक मेहरी कबो गुलाब के फूल ना दिया, ये सूंघता गुलाब के फूल। तो? मोबाइल दिखाओ, कैसे बतियाते हैं? तो केहू से नाई। दिखाओ। मोबाइल। साली मेरी जान है, नदीगाड़ू 20 साल हो गए, लेकिन अबे तू साली से बात करब छोड़े नाई। अब 20 साल बाद आज बतियाते जानत हू, फोन कर दिन तबे बतिया ले, अगर न बतियाते रिसिया जाते हैं। पाँचा दाँत लगी ना, ज्यादा हमरे बहिनी जिन बतिया कर तो कई बार बताए है हम। अगर न बतियाए तो कहतिन जीजा जौन है तू बतियाता ना रिसिया जाब। बड़का जी जल्दी जिन बना, समझे कि ना, 1 रुपया खोल के देहे ना यहाँ तक। तू का हमका हेरत हू, काम बोला। नदीगाड़ू, हम इहे तोसे कहा चाहत हई ना, जौन तहार माई है ना, खटिया पसरे पसरे बीमारियां खोक खोक करती है ना, अगर तू उनके पास गया, उनकर रचको हेल्प मदद करया, तो जान ले हम तोका ना चीर फाड़ डाउब। जे उनका पानी नहीं दे है? पानी ना दाना को कुछ ना दे कहा है, पहले बताई देते। तोका कबहूँ गुलाब फूल ना दे है? कब दे है यहाँ? रानी मेरी, I love you, ला। ले ले। आज के बाद ना बोलू, ठीक बा? हाँ। हाँ। तू तोड़ के हमरे बहिनी गुलाब के फूल दिखाए के बताए के तब हमें वो गुलाब के फूल उल्टा देता है, मतलब यूज किया हुआ हमें फूल देबा तू? चुप हरामजादी, तोर बहिनी कहाँ आइब रे? नदीगाड़ू को वीडियो कॉल में दिखाते चल घरे। तो का चलो हम थोड़ी थी घरे में। लागत आए अब बचब ना हम। ए बिट्टी, अरे राम रे बिट्टी, कौनो सुनते न बाटेन। हम कब से पानी मांगत मांगत नटई हमार एकदम सुखाई गवा। का हो माई? अरे बिट्टी, तू आई गयो? हाँ, आई गए। भले बाटू? अरे हम भले, दारू पी के मारे एकदम जिंदगी नाश कर ले हुआ अपन। अरे बिट्टी, जानत हो, लागत है हम बचब ना। बोलाए दे सब जने चला आवइ हमरे लगे त सबके रच के देख ले। ननका के बोलाई दे, दुल्हनियो के बोलाई दे। अच्छा, ए भौजी, हे भैया, हियाँ आवत जा, माई बोलावत हईन। भौजी हो। अरे राम रे। हियाँ आवा हे भौजी। हाँ, का हुआ है? के चिल्लात हो? बूढ़ा बुलावत है, मतलब माई बुलावत है। केथा बरे बोलावत हो? मरबू का फेर परबू? अरे पतोहू, चिल्ला जिन, हमरे बेटउआ के बोलाई दे। चिल्ला नहीं तो। अरे, पूजा करी तो चिल्लाई ना। आरती उतारी। ए, सुनत हो? आवा, तोहर माई बोलावत है बहुत प्यार से। अरे राम। छोटकू बड़कू आवा। का माई, का बात आ? हाँ, बोलबू? तू आ गया बेटवा? हाँ, बोला। बेटवा, इन्हन हमार एक्कौ कहा नाई करत है, इन्हन से पानी मांगे, पानी नाई देत बाटे। अरे, तो तू हमार से कहा माने रहू, आ? लेकिन बेटवा, तू कहे रहा बुढ़ाई दाईं माई, हम तोहार कुल कहा मानब। अरे, तो बेटवा रहे तो कह दे रहे, ठीक बा, लेकिन तू हमका से कौनो ओर के ना छोड़ू, हाँ? तू दारू, गांजा, सिगरेट, सुरती, तमाकू खाऊ पीऊ, कुल मारू हमार से जौन है तहस नहस कइ दू, ठीक बा? अब काऊ बचब जौन तोका हमसे तोहर सेवा पानी करब। बेटवा, लागत है अब हम जियब ना, अब हम मर जाब, हमार मरे के समय आइ चुका बाटे। मरन ठीक बा, ठीक बा, अगर तू मर जाबू तो हमार से बन जाए। बेटवा, बस आखिरी इच्छा एक और हमार पूरी कइ देता। जल्दी बोला, कौन इच्छा है? बेटवा, वही दरुइया लाए के एक बोतल और पियाई देता। अरे मरत मरत दरुइया, केतना दारू पीबू तू? अरे बेटवा, बहुत दिन पिए होइ गवा, आज आखिरी इच्छा हमार पूर कइ दू, वही एक बोतल और लाइ के पियाई दे। अरे तो का पैसा गाड़े, पैसा कहाँ से दारू लाई? और बेटवा, एक बात और, हमरे मरे पे ना हमरे चिते पे दुई बोतल धइ दिए दारू। अरे मरतौ के दारू पीबू तू, मरतौ के ना मनबू? अरे बेटवा, मान ला हमार कहा। ए भैया। ए सुन, तै जाना दुई बोतल दारू ले आओ बाजार से, आए एक पिए खातिर और दुइ चिता पर रखे खातिर, ठीक बा? तीन ठे? हाँ, नाहीं तो अगर माई मर जाइए ना, हाँ। इनकर आत्मा भटके अगर दारू न पाए तो। ठीक बा। और पैसो वैसो पूछ ले कहाँ रखे ही? अरे कुल खतम कर दे सारा, का बा? गहनवा तो रखे होही। कुछ ना बा। ये माई, ये। सुना, एंकर आत्मा भटके ना, हम ना गरुड़ पुराण सुन लेबई। का? तू जा लेके आवा यार। ठीक, जात ही। पुराण सुन लेबई। अच्छा। हाँ। और तू ना इही लायक बाटू, भगवान करे ना तोका उठाए ले जा, तू मर जा, हम सब फुर्सत पाई तोसे, समझू, उबियाई गी ही एकदम तोसे, जान जाओ। माई लेट जा, माई लेट जा, लेट जा, लेट जा। ये मर जा, सड़ जा गंधा, तोरे लहास के कोई छुए न जाए, तोरे चिता के आग न लगाए, तू ही सड़ जाबू, कौआ नो का? चुप रह, माई के अच्छे से मरे दे। माई लेट जा। बेटवा, एका कहीं चुप रहा, हमार तबीयत और खराब होत बाटे। लेट जा, लेट जा। कौआ नोच नोच के तो खा जाई, तोहर चिता खा जाई। भौजी, तब हम सब ना आउब तोहरे लगे। जैसे लागत तोहन खाई डरबू। अगर माई तू एक्कौ बार हमार से बात अगर माने होतू ना, हमसे कही जौन है माई हमार से कहा माने रहे, लेकिन मानो नहीं तो अब भोगा। जल्दी मंगावा बेटवा। अरे आवत आई, तूफान ना हो जाए, उड़ के चला जाए, तोका दारू लेके चला आए। हे भैया। दारू जरूरी आई। जानता है, इनका ना दारुये लाग जाए, तो दारुये पीते पीते एकदम ऊपर पर जाए। दारू पी मरता हूँ, दारू चाही। शर्म ना लागत, बुढ़ाई गए हो, तब दारू चाही। आदत पड़ गया बेटवा, अभी। ए बूढ़ा, ए, अंतिम सांस लेतिया ना, कम से कम राम राम जपा, तोका ना स्वर्ग में मिल जाए, स्वर्ग में जाबू, स्वर्ग में। नाहीं तो ना दारू दारू करबू ना, तोका नरकम ठिकाना मिले भगवानो खिया। वही मार काटा खूटी थुके रही सब, वही में घेर रहते तोका लग जाए, तो वही मरबू नहीं पुरबू। तो कहूँ शांत न रहे, तोहर आत्मा से भटके। चला, चल घरे, हम का करबू अब? हाँ, आवा। इनका गन्हान मरे नहीं जा। तू मरा माई जानता हूँ, हम अपन ऊपर पैरा चाहे जौन करा, हमसे ज्यादा तोका छोड़ छाड़ के। जा बेटवा, तू झूठ बोला है माई संगे।